अरे हो दादा, अरे हो माई, निकाल लेहे सजनवा हमार उहै छोलवा, निकाल लेहे जनवा हमार। अरे हमार बहिनी लोग, अरे दखिनहा, ए हमार बहिनी ललका, अब का होई? अरे हो हमार रमवा, अब का होई? तोहरे लोग से हम बिछड़ जाब, तब फिर का होई? यमराज के लगे चला जाब, तब वहूँ हम सुकून से नाहीं रह पाइब। तोहरे लोग के बिना हमें नाहीं नीक लागी, बहिनी लोग। अरे मोर रमवा। ये हमार जिज्जी, ई कुल ना कहो जिज्जी हमार, और ना रो। और का भा, तू कई कौने चीज के बाते भा रोवत हो? बताओ हमरे लोग के कम से कम। ये हमार जिज्जी, रो ना, बताओ। अरे कम से कम कुछ तो बताओ हमार जिज्जी, आँख दीदा कुल फोड़ डारे हो, अब कुछ बताओ तो हमार जिज्जी। अरे कम से कम थोड़ बहुत तो बताई दो कि हमरे लोग जान के जियरा अपन हल्लुक कैली। पता नहीं कहाँ कहूँ खलबली मचा है शरीर हमरे लोग के। नाहीं सुने पाए थे जिज्जी, जल्दी बताओ जिज्जी। ये हमार बहिनी, गए रहन भतीजा के शादी रहा और खूब धूमधाम से नाचन वाचन, सजायन उजायन और फिर ओकरे बाद बारात पठायन। फिर ओकरे बाद कहिन, "ए जिज्जी चलो।" हम बोलेन कि कहाँ चलो? तब कहत हन कि बराते चलो, और कहाँ चलो? तो हम कहेन, बहिनी लोग, हम नाई जाबे बराते। ललका दखिनहा बहिनी, तोहरे लोग तो जनते हो कि हमरे पाँच बहिन हिन और पाँचों आए रहिन सदिया में। फिर उन्हन कुल काव कहेन कि ए जिज्जी, चलतू नाई, तोहरे बिना तो नाई नीक लागी वहाँ, और तू नाई जाबू तो हमरो लोग नाई जाबे। चलो वहाँ जिज्जी, जयमाल सिस्टम रही, आशीर्वाद आशीर्वाद दिया जाए, फोटो खिंचवावा जाए, फिर ओकरे बाद अगवानी में डांस करा जाए, और डांस करी के फिर ओकरे बाद फिर सिस्टम रही, खूब खावा पिया जाए। चलो जिज्जी हमार, तोहरे बिना नाई नीक लागी। और फिर सुखया दहिजरक पूत, उ जानत हू काव कहत है बहिनी, कहत है कि चली नहीं जातू, तहार बहिनिया इतना सिफारिश करत हिन। अरे मेहरारून के रीत रिवाज निकला है घूमे टहरे के, बराते जाए के, और अबही नहीं घूमबू टहरबू तब कब घूमबू टहरबू, हैं? और चली नहीं जाती हो। तब बहिनी लोग बात मान गएन। तब का भा हमार जिज्जी? तब बहिनी गएन बराते, फिर नाचेन गायन कुल, ओकरे बाद कुल वहाँ तक ठीक रहा। तब फिर भूख लाग हमरे, तो हम कहे चली थोड़े से खाए ली। तब बहिनी हमरे जब भूख लाग तब उठायन प्लेट और गएन निकारेन पहले पनीर के सब्जी ढेर कुल, और फिर खांची भर निकारेन छोला के सब्जी। अब बहिनी तंदूरी बना रहा, अरे इतना देखेन हमें लालच लाग, और तंदूरिया निकालेन 20-25 ठो, धरेन हुई प्लेटे में तर के ऊपर, और कल गुलाब जामुन रहा। अरे बहिनी तुरंत गएन, ओकरे बाद ओका चार पाँच ठो हो एक किनारे धरेन साइड में। अब फिर कुल ओवरलोड होए बाद प्लेटवा, तब हम कहेन अब यहाँ से निकली, अब कहूँ जगह बढ़िया तलाश करी बैठ के खाए वाला। अब बहिनी कुर्सी उर्सी हेरे लागेन, तब बहिनी एक ठो मेज लाएन, ओका रखेन, फिर ओपहर खाना रखेन, अब कुर्सी लगाए के बैठ के गबर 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 खाए दो हमें। खाए के बाद बहिनी, जे देखे, ते कहे, "ई मोटकी केतना खात ही गबर गबर।" अरे बहिनी, पता नहीं टूना लाग कि का भय। फिर पता नहीं का होई गे हमार बहिनी, और इतना पेट दर्द करे लाग। फिर 2 बजे उठेन हम। ऊ का जिज्जी, 2 बजे का करे के उठ्यो? कौन बात होई गे रहा हमार जिज्जी, जोन 2 बजे उठ गए रहो? अरे बहिनी, नाई जानत हो, पेटवा में 2 बजे रतिया के गुड़गुड़, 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 गुड़गुड़ होत रहा। तब हम जानेन कि बहिनी गैस वैस बनाए हुई। फिर बहिनी मुड़ियाए के सोई गएन। अब फिर पेटवा हमार भड्ड भड्ड हुए, तो हम सोचेन कि का नाम है, अब हवा हवा खुल जाई, तो फिर ओकरे बाद एकदम सही हो जाई। अरे बहिनी, जैसे 3:30 बजा, वैसे भागे रास्ता नहीं पाई। 1.5 घंटा तो कैसो बर्दाश्त करेन, लेकिन अब तनको बर्दाश्त नहीं रह गए। अब बहिनी, ऐसन घरे फंसे रहे ना कि का बताई, लैट्रिनियो नहीं बना रहा उनके घरे में। अब सोची कि कहाँ जाई, अब कौनी जगह जाई, कहाँ जाई, कुछ समझ में नहीं आवत रहे हमार बहिनी लोग। अरे जिज्जी, तो खेत वेत में चला जाए के रहा ना, खेतवा तो रहा वही बगल में। अरे हमार ललका, तू नाई जानत हू, उतना राती के 3, 3:30 बजे अजुअर रहत है, अनिहार रहत हो, पर गाँव में कैसे चला जाए? अरे डर नहीं लागी बहिनी, हैं? अब बहिनी फिर ओकरे बाद पेट हमार और ऐठे लाग, कुछ समझ में नहीं आवे हमरे। बहिनी पेट ऐठे लाग, रहाइश नहीं रह गए। फिर निकल आए बाहरे, फिर गए मेड़े पे एक ठो घर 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 बैठ के पूरा निकाल आए। फिर आराम मिला हमार बहिनी, तब फिर आए मुड़ियाए के फिर सोएन। तब ओकरे बाद जिज्जी का भय, ओ मुड़िया के सोए के बाद? अरे हमार बहिनी, ना पूछो, अरे दसो 5 मिनट नाई बीता, फिर पेट ऐंठे लाग हमार। अरे जब पेट ऐंठे लाग हमार, तब हम सोची फिर कहाँ जाए, फिर सोचेन कि वहीं फिर जाइत, का करे बहिनी, अब कहाँ जाएब? फिर गएन वहीं बहिनी, फिर फ्रेश भएन, फिर आयन। अरे बहिनी, इहै हमार काम रहे खाली कि का नाम है, जाई फिर आई लेटे, फिर जाई फिर आई लेटे, फिर जाई फिर आई लेटे। अरे इहै काम रहे रतिया भर। अब फिर बहिनी लौटत में आवत रहेन, एक जगही पता नहीं कान कहाँ हमार गोड़ बझान और गिरेन लद्द से, और आँख वाँख कुल ले बितेन। और देखत तो होबे करबू, अखिया अखिया देखत तो करिया होई गए हमार। अब अरे बहिनी का बताई, रात भर परेशान होई गएन। अरे हथवा गोड़वा देहिया पूरा एको चीज काबू में नाई है, पूरा बहुत तेज हमार दर्द करत है हमार बहिनी लोग। देहिया वहिया हमार बहुत दर्द करत है बहिनी, ललका दखिनहा, और थोड़े से ललका गोड़वा थोड़े से और तेज दबाओ। ये दखिनहा बहिनी, मुड़िया और थोड़े से बढ़िया से दबाई दियो बहिनी। अरे तोहरे लोग तो हउ करे वाली हमार, और के करी हमार? अरे जिज्जी, कुछ ले आई, खवा पिया दी तुहें। नाही बहिनी, जैसे खाब वैसे फिर दौड़े के परी हमें। अरे हमें रहाई दियो ऐसे, कुछ ना खवाओ पियाओ हमें। अरे हमार जिज्जी, अगर तुहें कुछ होई जाई त हमरे लोग के का होई हमार जिज्जी? अरे हमार जिज्जी, केतना का करे खाए लियत हो, हाँ? जब तबीयत खराब होई जात है, उहे छोलवे कुल खराब करे हुई तहार, का नाम है, पेट। छोला वोला नाई खाए के चाही हमार जिज्जी एतना कुल। ये ललका जिज्जी, अब यहाँ बात करे कोनो फायदा है नाई। एन्हें ले चलो अस्पताले में, कहूँ ले चलो अस्पताले में, और जब दुई चार ठो ग्लूकोज चढ़ी देही में, तब जाए के एन्हें राहत मिली। जब सुई दवाई होई ना बढ़िया से, तब जिज्जी एकदम ठीक होई जइहें। और ये जिज्जी, कहूँ छोड़ के ना जाए हमरे लोग के। ये जाने रहो, तोरे बिना हमरे लोग बहुत अधूरी रहब एकदम। ये जाने रहो, कहूँ छोड़ के ना जाए। हाँ बहिनी, कहाँ छोड़ के जाब तोहरे लोग के? अरे तोहरे लोग तो होई एक ठो सहारा हमार। रहाई से नाई रही जात है बहिनी। अबले तो सुबेरे टाइम एक थरिया भात खाई जात रहेन, लेकिन अब कुछ नाई नीक लागत है हमार बहिनी। अरे का बताई बहिनी। ए जिज्जी, उल्टी करे वाली हो का? धुर्र पुर्र का करत हो? अरे ई बहिनी, धुर्र पुर्र हुआ करी, तो हमें जल्दी से लइके चलो, अस्पताले में भर्ती करो। अरे उहे निकाल लेहिस जनवा हमार बरतिया, छोलवा पुड़िया तंदूरिया कुल निकाल लेहिस हमार। बहिनी लोग, सोचो विचारो ना, जल्दी से हमें लइके चलो, नाई तो ई जाने रहो बचब नाई, तहार जिज्जी बचिहे नाई। अब जल्दी से लइके चलो, हमें भर्ती करो। ठीक बा जिज्जी, बस टेम्पुइया के फोन लगाए, टेम्पुइया में तुहे लाद के लइके टूक जाओ, चली थे। हाँ बहिनी, जल्दी से लगाओ फोनवा, आवे जल्दी से हमें लादे, नहीं ट्रक उरक बुलाए लियो, विमान लदुआ के हमें जल्दी से लेकिन लइके चलो। हाँ जिज्जी, बस आवते हुई, बस तुरंत अब्बे आवत हुई। हेलो दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना। सब्सक्राइब कर देना प्लीज। ओके, देखते रहिए विशाल cartoon channel. Thank you.